चला बहिनी बोलाई दी, का होत ये धना, बहिनी बोलाई दी। नहीं, नहीं, हो नहीं, नहीं, घरा लुटनउ कै नाही काम नहीं राजा। उठे कम्मर मा दर्द हमारे पिया, उठे कम्मर मा दर्द हमारे पिया। ललका चाची, अब तोहार खतम होई गए होई परिया, तो हमहू पारी लौटाई दिया आपन। ये हमार बपई कहाँ बैठ के चोरी चुप्पई सुनत रहा, हाँ? अइसन न हुए कहूँ आइ जाए मोटका जिज्जी अपने नैहरवा से, त ई चुगली खाए लिए। ई चुगली खाए में नंबर 1 है। अरे नाही ललका चाची, जैसन तोहरे मना मा बैठत है, वैसन हम सोचे नाही हन। कहाव तब और काव? कहाव तू काव आखिर कहा चाहत हौ कल्लू भैया? हम तब अबहीं ले तोहार बात पूरा सुनबे नाई किहन है। कहाव, आज तोहरे मुँह के हम बात सुन लियई। तब लियाओ ललका चाची, आज हम सुनाई दियई थन। उड़े जा सुगना गंगा पार, मनाई लाओ मोटकी के। हो हो, उड़े जा सुगना गंगा पार, मनाई लाओ मोटकी के। हाँ, हाँ, ई का रे ससुरा, हैं? अगर जब कहूँ जान पाइस मोटकी, त तोहार धई के टंगरी फाड़ देई काकर जैसन। यह लियाओ बात, हम तो बड़के बप्पा के कहे, लेकिन बड़के बप्पा कुछ औरा समझ लिहिन, वही में हमहू चार ठो गारी सुनवाए रहिन। अच्छा बड़े जने, अबहिन ले हम समझ नाई पायन है कि तू वैसन काहे करत हौ? कवन बात हो ललिका, हैं? तू हमसे कुछ कहबे नाई किहिउ है, तब हम काव जानी? आवत हयू घरे हमरे चूल्हा चौका करत हयू, खाना पानी बनावत हयू, और हम तो कुछ जाने नाई। काव भय बात पूरा बताओ। बड़े जने, आज 4 महीना से गई है मोटका जीजी नैहरे, लेकिन जब से गई हैं, तब से चूल्हा चौका, खाना पानी, सब कुछ गाय गोरू करते रह गयन हैं। लेकिन इहा नाई कहे कि बर बाजारे जाइत हन, त ला एक ठो खुरमावै लिहे चली। अरे नाही हो ललका, काव कही, मोटकी धरे रही थोरेक लाही, वहै बेच बेच दारू पीत हन, खर्चा चलाइत हन। अब जहिया आई जाई, तहिया देखब केतना कचर बवाल होई। आ जाए रहो बड़े जने, मने हाथी घत दिया ही लिहा हो, चीरव चार मठारव पाँच, तमन तू ऐसे कुल करत हो। धन्य के बाटे हो दादा, हम तो जनते ही नाई रहन कि यहौ करम करत हौ। हे ललका, पनिया बहुत तेज आवत है, अब नाई है जाओ हमार तनी वपरिया कुल बिटवर के गोहरा छान दियो, ओका मून तोप दियो, नहीं तो कुल गोबर होई जाई। हाँ ललिका चाची, हाँ बड़के बप्पा सही कहत हैं। चलो हमहू चलित हन, कठरवा लइके आपन दूनो जने मिलके जल्दी जल्दी ओका इकट्ठा कइ लिए के होई। चलो हो कल्लू, चलो देर ना करो दादा, नहीं तो देखो बहुत कस के आन्ही पानी आवत है। कल्लू, देख लियो, आज ए सुनित हन मोटका जिज्जी आवत ही, नैहरे से हीरोइन बनि गई ही ना। अरे बाप, एतना हंगामा मचा है, एतना हंगामा मचा है कि अब पूछो ना। कहत ही सभे मोटका जिज्जी बड़की हीरोइन होइ गई ही, तो आवत ही अगर तू मुँह खोल दिहो तो हमसे बुरा केहू होई नाई। समझो, हम यही के नाता कहन है कि चली वहीं वपरी गोलवाइब, वहीं समझाई देबै कल्लू के। ललिका चाची, आज बहुत बुरा लागत है, हैं? जब हम कहन कि हम बड़की अम्मा से चुगली खाए लेबै, तब तू नाई मानिब रहा। रोज चोरी चोरी, चोरी चोरी जात रही, झाड़ू बहारू करे, चौका बर्तन करे, खाना पानी बनावे, खियावे, तब आज बुरा लागत है। आवे दिया बड़की अम्मा के, फिर देखो कैसे हम झगड़ा लगाइत हन। हे कल्लू, ना कहे, अगर तू नाई कहबो त हम तुहे 500 रुपया दियाबै, मिठाई खाए खातिर, कपड़ा खरीदे खातिर, और कह दियाबो त भैया देखो, तुहका जेली में बंद करवाए दियाबै। देखत हो भैया, ई चोरी करत ही, ललिका चाची की सीना जोरी करत ही। आय, बताओ इनके साथे हम काव करी? बड़की अम्मा से तो हम कही के रहब, मानब नाई। देख लियो, एतना मेहनत कई के केथू मा नाई भयन। लागत है कौनो कुल वपरिया भर चोराए लई गवा है। अरे ललका चाची, जैसे लागत है कौनो आसमान से परी उतर के आई है हो, देखो चाहे। अरे हाँ, का हो कल्लू, लागत है कि मोटकई जिज्जी आवत ही, एतना भारी बियग बस्ता लइके बाप। अरे किए बहिनी ललिका, आय? हम त पहचानी नाहीं पाएन तोहरे पचन के हो। और बड़की जिज्जी, आय? मोटका जिज्जी, तू तो वैसे मोटाई गई जैसे लागत है धुनकी दादा। कवनी ऐसन खर खात रहिउ नैहरे में? अरे बहिनी ललिका, नाई जानत हिउ? अरे हमरे बनवारी हम्मे पठइन नहा, कहत रहे त एतनी पातर दूबर होइ गई हस, तो नाई है अपन जाबे 2-4 महीना नैहरे में रहबे, नैहरे के दाना खाबे तो मोटाई जाबे। देखो हमरे आगे हर एक हीरोइन फेल ही, कौनो हीरोइन हमरे ओपे नाई लागत ही कि लाग जाए। तब आउर जिज्जी हरा हवलिया कहव, भतीजवा भतीजिनिया का हाल चाली है, भौजैया का हाल चाली है? अरे ललका बहिनी, सबका ठीक है, अपने बताओ। अरे हमरे बनवारी के का हाल पता है, जात रहिउ घरा कि नाई जात रहिउ? अरे मोटका जिज्जी, कब आइउ है दादा? का कही दखिनाही बहिनी, ज्यादा दिन होइ गए रहा तो हम कहे नाई है चली अपने घरे दुआरे, एतना मोटाई गएन है कि हमार हियाव फूलती है। मने कुल गहूँ मसरी लाही कटि गवा है, कौनो काम तो बचा नाई है ना भैया घरा? अरे नाही हो, कुल राख के 45 मजूरा काम करवाए लिहिन है भैया हमरे। कहूँ एक तिरिन एक सुई नाई घुसकावे के परा है कि घुसकाए दिए हो यहर से वहर। बड़की अम्मा, सबके हाल पता चाल पूछिउ, हमार तनको ख्याल नाई किहिउ। ऐते चुपाई मारे कलुआ, बहुत मजाकिया होइ गया हस, बहुत मजाकिया होइ गया हस। अब जतना हम तोसे हरी हवाले नाई पूछे, उतना तय हमें घिस झारबे, टोना मार देबे, त हम वैसे झुराई जाबे। यही के नाता नाई पूछेन है। तब लिया हम सुनाई दीत हन, जब तू पूछबो नाई, तू भैंस घटिन मोटाई गई हो। ओकरे बाद में बड़के बप्पा, जतना तू लाही गेहूं सरसों रखे रहिउ, सारा बेच बेच के दारू पी डारे हैं। ओकरे बाद में ललका जी चाची खाती गया है, तब नौलखा हार बनवाइन है, चश्मा खरीद के लाइन है, ओकरे बाद में गोड़े में की पायल खरीद के लाइन है। कहो बनवारी, कलुआ सही कहती है, हैं? तब का करी? मने बताओ, तू मेहरारू हो तोहार मन मान जाती है, हमार कैसे माने? आय? कैसे माने? 20,000 रुपया रखियो रहा, ओकरे बाद कुल उठाए के लेके चली गयू, घर में एक पैसा नाई छोड़ियो है, तो बताओ आखिर हम कैसे रहबै? आय? जब ललिका हमार सहारा बन गई, तब कुछ ना कुछ दियही परी उन्हें। लेकिन मटकानी, त बहुतै सुन्नर लागत है, बहुतै सुन्नर लागत है। जैसे आए रहे पहिला पहिल गवनवा मा, वही लेखा हिस। यतना मोटाई गई हिस, ई लागत है कि तोरे पेटवा मा फिर से लड़िका है। या तो का बेरामी पकड़ लिए भगवती माई लूट के लइके जाए। मने हर हवाल पूछिस नहीं हो, उल्टा सीधा बकती है। हीरोइन बने खातिर गए रहन, तब हीरोइन बन के ना आए तो का छछुंदर बन के आए? हैं? बताओ हमें, बताओ, चल घरा संझे में तो बताई थन हम तो का हम। हे मटकना, देखो भाई, तू हमें मारे पीटे ना, काहे से कि हम दूबर पातर हन और तू मोट टाठियो भैंस खातिन। यही के नाता हम घरे नाई जा पाए, हम यही कंडौरा पर जाई थन बैठब और तू चल के घरे खाना पानी बनाओ, चौका चूल्हा कराओ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जल्दी आयो।